अरे ललका जिज्जी, संभार के, संभार के चलायो, नाहीं देखे होगा खड्डा उड्डा होई, कुदाए देबू। हाँ, आज पहली बार तो जिंदगी में जान रिक्शा चलावती है तू। अरे भक्तिउ दखिनहा, तू हमका एस तस जाने है। अरे हम बुलेट चलावत रहन, बुलेट अपने नैहरवा मा। कौनो एस गाड़ी ना जौन हमसे बची हुए। Bullet, passion pro, Apache, Splendor plus, कौनो गाड़ी ना बची है दुई पहिया जौन हम चलाए न हुई। रिक्शा का बा, रिक्शा हमरे आगे कुछु ना है, जाना पाखी है, पाखी एकदम से। अरे बड़े जने हाली हाली आवा, नहीं बजरिया बंद होइ जाए। जिज्जी कैसे चूरिया उरिया पहिरी हैं आपन? अरे का बताई हो दखिनहा, ई मोटकी भैंसिया यस हाथी यस लदि के बाटे कि जान लिया रिक्शवा हमसे घुसकत नाय, यक्कौ नाय घुसकत है, जान लिया। काव हम बताई, पता नाय काव खाए के चलत, ऐसे कहे रहन आज भिनौखा कुछ खायू आयू ना, और वैसे चलियो बिना नाश्ता पानी के, कप चाय पी लिहू बस। लेकिन हमका लागत है ई लदि वदि लिहिस कस के, टंकी बिना फुल भये, एकदम जान लिया बुलडोजर आए, बुलडोजर। हमसे रिक्शा हिलत ना है ना। और कहाँ ललकी कहत रही, "रहे दिया बड़े जने चले का, हमहिन जिज्जी दखिनहा के बैठाए के लइके जाबे।" ये लइके उल्टी जाती कहूँ इनका बुलडोजर का। अरे हाँ, जौनी मेर के कहत हा, एक तू एक ललका, एक भइगा, हाँ? आई दखिनाही जहाँ रहत वहीं पिटरुअल डारत है। ललकी तो तबो कुछ कुछ जाना है, बने बने बरसत है, उमिर के लिहाज करत। ई दखिनाही के का भतार काटी के उमिर के लिहाज ना रहत, जब मने जाना है चलती है, इनका चले है, चले है आज भतार काटा, इनका चुरिया उरिया आज हम इनका पैसा वैसा दिए बना। सोचे रहन हम चुरिया उरिया पहिना देबे, लेकिन इनका पहिनाउब ना, वही ललकिन का पहिरउबे। ये अपन ऐसे टहरी हैं, जहाँ हुअत वहीं ये आग लगावत ही। इनका उहे हाल ये है ना, जहाँ गई बूढ़ा रानी हुआँ पारा पाथर पानी। मने मजाल नाय ना कि ये साथे चलत यहाँ तो तनी जान है कौनो ये सब कटु वचन न बोले कि जौन दिल का आघात पहुँचे। ये मने दिल का आघात हमरे कइन दिया थी। का हो दखिनहा, तुहूँ वहाँ बिखा बोले से बाज ना आयो, तू जानत हो बड़की जिज्जी चिढ़ी जात ही। का करे बिखा बोला थू? मने अंदर से कितनो प्रेम करा थू, लेकिन जो तू ये बिखा बोल दिया थू, तो जिज्जी के नजरिया से उतर ही जात हू। जानती है प्रेमे से बोले काम बनत है। जो हाय हेलो प्रेम हाँ मजूरी भरे रहबू, जाबे तो सेब संतरा खाए पउबू। अब्बे चलू अपने दाम दे के अपने चुरिया पहिनी, अब्बे तोहरन चूना लगाई है बड़की जिज्जी। का करी बहिनी ललका जिज्जी, बड़की जिज्जी के ना लोका छुआ में बड़ी मजा आवत है। बड़की जिज्जी यस कूदा थी, जैसे जौन है कुकुरियन के पिलौना कूदा थे, वैसन बड़की जिज्जी छटका थी तो बड़ी मजा आवत हमका। ये चिढ़ा थी बहुत, एक मारा इनका चिढ़कारी थी, काव करी जिज्जी, हइये भतार काटो, पहिनइहे, पहिनइहे ना, पहिनइहे ना, पहिनइहे। आ का इनके भरोसे चलत है चुरिया पहिने? भगवान हमारा ही बात सुहाग बनाए हैं, तो इनके भरोसे हम रहबे चुरिया तरकी पहिने का। हम खुदे इतना गहना गुरिया पहिने हमेशा रही थी, सजी वजी रही थी। आ ये भतार काटो तो ऐसन डंडा एस खोले हाथ रहा थी, वह माथे में एक ठो बुंदा लगाए रहा थी। द कहाँ ये चुरिया पहिनत आज कानी कहाँ से तो बड़े जने मनसान है, वो मर जान नैहरे वैहरे जाए का है, तो इनका डंडा एस हाथ हवाए तो लइके जात है इनका पहिनावे, ना कहाँ इनका चुरिया पहिनावा थी। हाँ हो दखिनहा बतिया तो फुरवे कहती है, ये तो बात सही है। का बाय रे ललकी दखिनाही, तनन मार बोनन बोनन बतलात है, अरे रक्सवा गवा खैंचबी कि ना खैंचबी? तब तो हम बढ़बे ना, हम कैसे खसकब? कौनो जतन से खसकौतो होई, तोहार आगे बढ़ते ही ना, दोनों जनी बतलाए माती है, घर ना बतलाए पायू हो। अबे चली वहीं तो बतलायू, बजरिया में खड़ी होई के जतना मन कहे उतना खूब बतलाए लिहू। हैं, पीछे देखत यहाँ ट्रैफिक आवत बा, लेकिन तबो ये जौन है ना, मने ई कि अपन खसका में रक्सा आगे खसका, पिप, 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 पिप। अरे ललका जिज्जी, बड़े जने हारन दिया था तुमका, हारन। जल्दी जल्दी हाली हाली लइके चला। हाँ? अरे का करी बहिनी दखिनहा, कही तो देहन बहिनी बुलेटवा चलाउब आसान है, लेकिन बहिनी रक्सवा खींच ना मिलता है। एक हड्डी के बहिनी मनई हम, ई बहिनी एक्को खसकते ना, ना तनी हलुक यहाँ बहिनी तुमका ना खसकाए पावत है। अब बड़की जिज्जी वे तो हाथी नंदन यहाँ एकदम हाथी खौंदा ऐसी यहाँ साँड़ ऐस। वनका कहाँ बहिनी हम खींच पाइत, हम तो बहिनी बेहोश होइ जाइत, अधमरी हमरे तो बहिनी हाई होइ जात बीपी। अरे जिज्जी, वनका भतार काटो बात ना करा, वनका जो तू अगर लइके चलतू ना, तोहरे मुँह में फेफरी पड़ जात, फेफरी। मुँहा कहीं तोहरे ना, मुँहा कहीं जान लिया, तोहरे झूरा गिरत, झूरा तोहरे आई जात मिर्गी। अरे दखिनाहिन भतार काटिन तन्हन रक्सवा अपन अगवा खैंचबी, इतनी देर से ये खड़ा है, हैं? हमका लागत है तोहरे सब हमसे बरत यह सोचत यह जिज्जी का अंधियार होइ जाए से, आ मने बाजार उजार बंद होइ जाए, जिज्जी चूड़िया उड़िया ना पहिने पावे। अब पे उतरा बना तो दोनों जनी नचाए नचाए झटिया मारे, बता ललकी खैंच रक्सवा अगवा। अरे जिज्जी हल्ला ना परा जिज्जी, बस बस बस, हम खैंचन जिज्जी, चलत ही चलत ही पहुँचे वाली है जिज्जी। हाँ, ई हुई ना बात। अबहीं जो तू बोली तो एन्हन के असर परा, तो एन्हन तनिका खसकी। अच्छा तो सुना, तोहरे सबका तो छोड़ देहन हम चुरिया के दुकान पे लाए के, तीनों जनी पहिन लिहू। और बहुत यहर वहर लबर सपर घूमियो ना, नाहीं तो यह बाजार में हुआ थे बड़ी भीड़, जानियो। ई जवन है बाजार यार रामपुर के, तो ई रामपुर के बाजार जवन सनीचर का लागत है, हमा बहुत भीड़ हुआ था, इतनी भीड़ हुआ था हम बताए ना सकित। और ये हमा जो अगर तीनों जनी हेराए गयू ना, तो यह जान लिया कि फिर मिलबू ना, फिर हमार उहे हाल होइ जाए, बांधे बनिया बाजार कहाँ से लगाए, तो हम कहाँ कहाँ हियरब तोहरे सबका। एक जनी हुआ तो हियर लेबे, तीन जनी कहाँ हियरब? तो यह नाते यहीं पहिन के यहीं रहू, फोन हमरे लगे कइ दिहू, जौने हम आए के और रिक्शा ही खड़ियाए देत ही, आए के तोहरे सबका लइके चला चलब, ठीक है ना? हाँ, हाँ, जा, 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 अब जा, अब तोहार कौनो काम ना है ना, अब पहिन ओढ़ लेब, अपन जौन कुछ लिए का है, लाली, लिपस्टिक, सुर्खी, पाउडर, सब कुछ ले दे लेबे, तो फिर तुमका फोन करबे, ठीक है? चला, तू तब तक वहीं अपन खड़ा रहा, कहूँ गप सड़ाका लड़ावा और का करबे करबे हियाँ। अरे तू जो बोलबू ना, तो फिर उहे तोहार हाल यह बिखे बोलबू। करेजवा हमरे छुरिन चलावत हो तू। हैं, घरहूँ इहे हाल करत हू और इहे हाल बहिरहूँ करत हू। देखत अहा भइया, जेह मेर के ये सब करतिया हैं, यह मेर के भइया तोहरे सबके मेहरारू करत है, करत हुए बतावत जाए कमेंटवा में लिख के। अच्छा भइया, तो जब तक ये सब चुरीवा पहिनतिया हैं, तब तक वीडियो नक लाइक कर दिया जा, वीडियो नक शेयर कर दिया जा, चैनल पर नवा हुआ तो चैनल को सब्सक्राइब कर लिया जा राजू। अरे भइया, कहा माना करा तंची। हाँ, नहीं तो समझत अहा जौन है, महू बहुत हैरान परेशान है, मेहरारू पीछे दुनिया हैरान है भइया, यही से महू हैरान है, काव करी, कहिए चुरिया चुरिया कहत रही बहिने। हम कहेन लावा लेहे चली, नैहरे जाए कहा, हाथ इनके डंडा यस खुला बाटे भइया, ऐसे लइके जाबे तो बेइज्जती होई, अब एका केहू नहीं जाने कि हमार हियाँ जेब जौन है खनिहान हियाँ है, यह साइड बजट एकदम खराब है, चलता है गड़बड़, काव करी भइया, बजट केतनो खराब चले, लेकिन भइया मेहरारू के जौन है, अगर कहा न माना तो फिर अंदर अंदर भइया जान लिया, कहीं घर के मार दे जरुए जाने, उहे हाल यह है हमरा भइया। अच्छा तो जाबा हियाँ से कि खड़ा है के बहिनी भइया से गौनई गावत हा, दुखरा रोवत हा। हैं, नहीं तो जौन है मेहरारुअन की ना, एहू खड़ा है के अपन दुखरा पचरा रोवत हा। जे सुने काव कही कितनी बेइज्जती हमार करावत हा अपने भइया बहिनी हरे सबसे। हैं, ननी जौन है, सबके मेहरारू हैं, सबही अपने मेहरारू तुहसे स्टैंडर्ड वै सब राखत हमार भइया भौजी हरे सब। भौजी ओजी हमार एकदम स्टैंडर्ड में रहत, सब हमेशा पहिने ओढ़े सुर्खी लाली मेकअप, अउ केहे जौन है सब अथी में रहत ही, ब्यूटी पार्लर वालर जात ही। तू तो कहियो ब्यूटी पार्लर वालर के दर्शने नाहीं करौत्या। हैं, हमार जिंदगी यही चूल्हा चौका, यही खेते में बीत जाती है। बस सुबेर भवा ना वही खेते लइके चलबा, तो वही सरिया में जाए फाट परी, वही गोबरे में भिनौख है। चला अब हियाँ से जा, यहूँ बवंडल ना बनाए डारा है। हमार जिंदगी मारे यहाँ पूरी झंड कइके धइ दे। हियाँ आया है, बाजारू में लइके आया है, यहूँ बोलत है। चली भइया, हियाँ से खसकेन ठीक है ना, मामला होइ जाई बहुत गरम। अच्छा, हम जात ही, अपन ख्याल रखियो जिन कनु कम्मा। चला, भले चला गए, इनसे पिंड छूट है, नहीं तो जहाँ रहत वहीं अपन जाति जनाए रहत है। लेकिन हियाँ दुकनिया तो केहू देखातो नहीं ना, का जानी कहाँ सब चला गए। इतने रोज बाद चूड़ी पहिने हैं, हियाँ केहू देखातो नहीं ना। अरे बड़की जिज्जी, यह बूढ़ा बैठी तहाँ नहीं पूछा, हमका लागत नहीं दुकनिया आए का। हाँ बहिनी, कहा, तीनों जनी बहिनी के सकसथईन, तोहरे सबका कहूँ जैसे बहिनी देखे सुने हई लागत है। कहा बहिनी, कैस आज बहिनी बड़े दिन पे अपने चुरिहनिया का भेंटानियो बहिनी, बड़े दिन पे याद किहू। अरे कहो बूढ़ा, मने कैसे तू हमरे सबका चीन्हत या? हमरे सब तो तुम्हें ना चीन्हत ही। आज बड़े दिन पे कई साल पे बाजारी आई है। कैसे तू हमरे सबका चीन्हत या? कहूँ देखे ओखे या का? हमरे सब तो तुम्हें ना चीन्हत ही। अरे जा बहिनी दुलहिन, तोहरे सबका न चीन्हब? अरे बहिनी, भले बुढ़ाई गएन, बरवा उज्जर होइगा। अरे बहिनी, चीन्हत ही, चीन्हत ही, तू वनही झिनकनुआ के अम्मा हुआ ना? हम जब जात रहन चुरिवा पहिनाए, तोहर कौनो नाय रहा हा। तोहर बूढ़ा बहिनी बाटी कि मरि गई बहिनी? अरे बहिनी, बड़ी प्रेमी बूढ़ा रही, इतनी प्रेमी हम बताए ना सकित बहिनी। तबे हम तोहार मुँहा देखे रहन, जब तोहार गौनवा से बिदैया होई के जात रही ही, तब हम तो हमहिन रहन बहिनी, चुरिवा पहिनाए रहन। लेकिन हे बहिनी, गलती ना तोहरे सबके, इतना पर्दा लूका रहा, कहाँ से बहिनी देखबू, का जनबू कि यही बूढ़ा हुए। अच्छा, हम तोहरे मनसेधू के नाव बतावत हई, तोहरे मनसेधू के नाव है बनवारी, नहीं बनवारी बहू हुआ तू? अरे हाँ, हाँ, अम्मा, फुरे कहू फुरे, एकदम जान लिया तू, एकदम सही तीर मारे यहाँ, कहूँ यहर वहर कांटा तोहार ना गड़बड़ बा, एकदम सही तीर निशान चलाए यहाँ तू, एकदम सीधी गोली तोहार छूटी है। हम बनवारिन के मेहरारू होई अम्मा, माने के परे इतने बुढ़ापे में इतनी तेज नजरिया है भाई बूढ़ा के। अरे बहिनी, बुढ़ाए भले गएन बहिनी, लेकिन अबहीं अखिया दीदवा बहिनी बना बा। यही से तो बहिनी बैठी है, का करी बहिनी, गोड़वा ओड़वा जाने गठिया उठिया बहिनी पकड़त बहिनी, चली ना आए पाई। चली नाय पाई बहिनी, यही बहिनी चूड़िया उड़िया लइके अब आइत नाय हो दुलहिन। अब उहे बस गउने बियाहे में उहे पूर करे जाई थी बहिनी, जौन नियग न्यौछावर हुआ था। बस बहिनी, अउर ना चली वाली पाई, तो हो बहिनी जानती है, साइकिल से बेटवा लइके जात है, तो उहे जाई थी। नाई त बहिनी, यह बेटौना दुकनिया खोले बा, ई दुकनिया यही देखित बहिनी, यही दिन भरवा आपन पहिराइत, का करी बहिनी। कहा बहिनी, तो हाला चाला रहा बहिनी, और कहा बहिनी, और सब घरे बहिनी, लड़के बच्चे भले हैं? हाँ, हाँ, अम्मा, और सब भले हैं, सब हाल चाल भले हैं। जवैया रहन नैहरे, तो है आई रहन चूरी पहिने, कहिए से जवन है हाथे में रही ना, खुला रहा हाथ डंडा है, और तोहरे बेटौनू से कहत रहन है कि चलो हमें पहिनाए लाओ, पहिनाए लाओ। आए तही दुकनिया पर रोके, हमका लागत है दुकनिया जानत रहा हुइहैं, जब्बे यहीं लाए के उतारे कहीं, ये कहूँ जायु ना, नाहीं तो रामपुर के बड़ी बाजार हुआ था, शनिचरवा का बड़ी भीड़ लागत, हेराए रह जाबू, हमसे कहीं नहीं पहन के ही बैठी रहू, फोन वोन कइ देहू, आउब तो लिया के लइके चलबे यहीं से। हाँ बहिनी, जब बनवारी भैया आवत है बहिनी, अक्सर बहिनी आवा करत हैं कि आवत जात भेंटात बहिनी, त हाल मुलाकात बहिनी पूछी थी कि लड़के बच्चे कैसा हैं, का आवा है, सब कुछ बहिनी बतावत है। सुनेन बहिनी, पतोह तो ले आयु, नाती वाती भवा, वही बनवारी भैया सब बतावत रहे बहिनी हाला चाला। और बहिनी कहाँ से पता लागे? हाँ, हाँ, अम्मा पतुआ ले आए, दो दो ठी पतुआ होइ गई तोहरे आशीर्वाद से, छोटकई बड़कई सबके आशीर्वाद लागे, दोनों को दुई ठी, एक एक ठो बेटवा होइ गए, दुई ठो नाती होइ गए। अरे हम दादी बन गए, दादी बूढ़ा माई, जानियो, ई तो बरवा हमरो उज्जर भा है, बस डाई वाई लगाए, मेहनी ओहनी लगाए, ऐसे अपन काम चलाई थी। आई है चुरिया पहिने, हमका चुरिया पहिनाए देतू। ए दुई जनी हमार सखी हुए, जौन गुट्टू मारे मुआई मारे बैठी हैं, बोलती ना आए हैं। अच्छा, अच्छा बहिनी, अरे बहिनी, तो इनका सबका बहिनी, जौन है, इनका सबका उतना बहिनी ना है, हम चीन्हत ही जानी, ये सब तुमसे काफी पीछे का आई हुई हैं, इनके काफी पीछे बियाह गौन बा हुए। हाँ अम्मा, ये सब हमसे कम से कम अउर ना तो बीसन साल बाद जौन है इनका सबका गवन बियाह भा है, हमार गवन बियाह, जो हमार गवन ओन आवा है, तो इनका सबका मर्दे जौन है हमरे आगे चड्ढी खोले वैसे उघारे नाखे घूमत रहे हैं। और जौन है हम सबका खिलाए बोलाए है, सबका तेल बुकवा मीजे है। अब सब बड़ा बड़ा होइ गए, सबका बियाह गौन होइगा, तो सब जौन है आपन आपन मेहरारू लड़का वाला होइ गए। नहु सबके अम्मा गेदे बड़ा भा है, सयान जवान होइ गए अम्मा, जवान। नमस्ते चुरिहाइन अम्मा, हमार नाव दखिनहा है, हम यही मोटका जिज्जी के सहेली होई, तीनों जनी साथन रहित है। तो हाँ, जिज्जी चुरिया पहिने आवत रही, हम कहन चला जिज्जी हमरो सब ही पहिरी आई। अब बड़ी खुशी मिली अम्मा कि जौन जौन है भैया बड़े जने जौन है कि अपने जाना परचा के दुकान पे उतारिन है। हाँ अम्मा, हमार नाव ललका है। मने हमहू जिज्जिन के सखी होई, ये नहीं कि एकदम खास सग्गे पटीदार होई, बगले के एकदम होई, बहुत दूरी के न होई। त मने हमहू चुरिवे पहिने आई है, हमरे सबका बारी बारी से पहिनाए दिया। मने चली नहीं देखत यहाँ अंधियार होत यहाँ गदा बेरिया होई जाई, लड़कवन का छोड़ के आई है। अब बतिये बतिये में समय मामा निकल जाए तो फिर अम्मा जौन है जानिउ, फिर कहियो आउब त अपने अम्मा से बैठ के खूब नीक के बतियावे। और अम्मा आज देख के तुसे मिल के बड़ी खुशी भय अम्मा, मनई के प्रेमी तू बहुत यहाँ फट्टे हमरे जिज्जी के चीन्हियो। अरे बहिनी, आपन पतवा नतवा केहू भुलाए जाई बहिनी? आपन लड़िका बच्चा पतवा जेका बहिनी गयन पहिनायन ओढ़ायन गउने बियाहे बहिनी, नेग नेछू बहिनी पाइत, परजा पवन होई तहार सबके बहिनी। त बहिनी हो, कौनो बियाहवा केहू बहिनी त भुलात न जाए अपने अम्मा का, अपने चुरिहारिन अम्मा के जानियो। तोरन सबके आशा है बहिनी, तोरन सबके आशा से तो बहिनी बुढ़ियो जियती बा, और बुढ़िया का है बहिनी? ए बुढ़ापा में बहिनी बस पियट है, एक रोटी एक धोती, और का चाही? हाँ अम्मा, ई तो हइये है, यह बुढ़ापवा में बस तो उहे है, पेटे के रोटी मिल जाए, धोती मिल जाए, और का चाही? चला, बात बात कहीं बहुत होइ गया अम्मा, चुरिया उरिया पहिनावा जानियो। आ जौन है फिर चली हमरे सब, लड़कन का छोर छोरी आई है, नहीं लड़को रोवे वोवे लगी है। हाँ, हाँ बहिनी, ठीक है, का करी बहिनी, चुरिवा हम पहिराए ना पाई तब उतना, अब हमार उहे बेटउआ आए, तुहे पहिराए जानियो, उहे आए तुहे पहिराए। तब का दखिनहिया, ई बुढ़िया भतार काटी अपने सका बाती में हमका लागत उलझाए रही, एके बेटवा रहा ना, देखा कहती बा वही बेटौना आई तो पहिराए। ई तो बड़ी चालाक बुढ़िया निकरी, ई तो आँखी काजर काढ़ लिहिस, एकदम आँखी काजर। हाँ ललका जिज्जी, बतिया फुरे कहा दिया, लेकिन फुसका नहीं, अगवे हमरे लखती बा, एकदम टुकुर टुकुर ताकती बा। अब सोचे का फुस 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 बतलात यहाँ सब जनी जानियो। अब जब आई यहाँ तो जैसे लप्पन वैसे छप्पन, 10 मिनट और सही का करा जाई। हाँ रे दखिनाही, बतिया फुरवे कहत हिस, काव करबे करे, अब आवा गा है, फंसी गवा गा है जिज्जू के साथे। जिज्जू वैसे है लेकिन है मुआई मारी बैठी है, काव करबे करे, लेकिन चला कौनो बात ही ना हो, है जैसे अतनी बिया वैसे और। त मने चुड़ियारी नम्मा तहार बेटउआ आए तो पहिराए आए, तब तो बड़ी बियरी होई जाए, तो काव करी हमरे सब चली कौनो दूसरे दुकानी उकानी पहिन ली का? तोरे बेटौना के बड़ी देर लागे, वहीं तउबे न भा। अरे नाही, नाही बच्चा, बैठा, बैठा, बस अब्बे अउते होए बहिनी जानियो। गवा रहा खाए वाए, हमका लागत है कि उ खाना वाना खाए के बदिया ना तनिका फ्रेश हुए चला जात है। बिना जौन है पेशाबी कुल्लक फिर ओकरे दुकानी पावत ना है, कहत है कि फिर संझा ले एकदम भीड़ मची जात है, मुतई के छुट्टी ना पावत बेचारा। यही नाते जौन है जब जात है बहिनी तो सब काहे से निपट उपट के तब्बे आवत है। ई तो बतिया है ये है। चला ठीक है बूढ़ी माई, कहत यहाँ तो बैठ ही जात है और हमरे सबका टाइम नाही ना। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया हो तो वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।